एकरे आगे जिन जाया भाई। काहे का? एकरे आगे उल्टी दुनिया है। हाँ? और का? का करे की? रोज रोज भैया लाइन के जाके रोकत हन, आखिर में आज का है? हाँ, तो आज भैया से पूछ ले, एकरे आगे का है? अभी मजा आएगा ना भिड़ू। का सो भैया, हमू का हमका जाए ना देत रहे। भाई, मारा सही होइ जाबे, वो कहती देखते नहीं, उल्टी दुनिया है, परेशान होइ जाबे। मुड़ जाया जिन दोबारा। गया ना? आज भैया कतौ घूमे जाब, जइहें तो आज हम जाब देखे। आज जात ही देखा चाही कहाँ है, भैया रोके हैं, रोके रहा। चलो, चलो, ई का बा भैया, एका भुइयां में ले चले चाही तो ऊपरा कहाँ ले चले? अरे, एका ऊपरा ले चले चाही, मार सारे उल्ट जाबे। हाँ? कहाँ से आया? भुइयां में ले चला जात है। भुइयां, तोहरे खिया भुइयां में ले चला जात है। ये सारन सब उल्टा उल्टा करता, हमका लागत है उल्टी दुनिया में आऊगा ही। का भैया, संझो के लिए कहाँ पढ़े जाता? पागल हो गया का बे, हम कहाँ पढ़े जाती? हम तो भैंस चरावे जात ही। भैंस चरावे? हाँ। ई संझो के टाइम भैंस चरावे जाता है, पढ़े जाता है? बैगिया लग कहाँ भैंस चरावे? यही तुका भी पता नहीं है, भैंसो चरावे में फार्मूला लागत है, कितनी देरी चली, कितनी की स्पीड में चली, कितनी दूरी चरे का, कब हाँके का, तुका का पता है? कहाँ से आवा है तू? इनके सब तो मुँह लागे बेकार, हमें भैया सही बता। जा, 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 भागा यहीं से। जानता हम? हाँ भैया। तहार भाईवा जानता हमरे घर में 2 किलो सोना चोरा के तहार नाम रोशन कर दी। अरे यार भैया, शाबाशी तोहका देत ही यार, आवा गले मिला हमसे। का यार, अवार्ड देंगे आज। चला इनका फांसी पे चढ़वा दे तो मजा आ जाता। तो इनका ले जाते जेल में। ए भैया, इनका ले जा, बंद करवा दे और हमरे नाम से फांसी की सजा उनका सुनवा दिया। और का करे भैया, हमारे गर्व से नाम रोशन हो जाएगा उनका। अरे साला, ये सब कुछ उल्टा पुल्टा होता है। हमरे भैया सही कह रहे हैं कि वो ए लाइन के पार ना जाए, सब ये पागल है। लागत है उनका, या हाँ, बता, भैया, या। हमसे गलत हो गया, अब हम ना जाए। ना, ना, ना। हाँ। वो दिना जौन करे हा हुआँ उल्टी दुनिया में, हाँ। मारे हे रिसिया है जिन काहे बिना कि जे गा है लौट के आए नहीं पाए है जल्दी। ई तू पता नहीं कैसे लौट के चला आया। हम सुने रहे हैं हुआँ बहुत कुछ होत है, तू तो देखिए उल्टी दुनिया कैसे होत है। हाँ। अभी पहले बतावा कि कैसे होत है, हमका कुछ बताओ दिया का भा हुआँ तोरे सथवा? हुआँ असल में पागल रहे ना, साइकिलिया कंधवा पे टांग के ले चलत रहे। आ? हाँ, और एक किसान जात रहे, हम कहे, "कहाँ जाता, कहाँ, कहाँ पढ़े?" वो कहता, "हम भैंस चरावे जाता।" भैंस चरावे जाते बैगिया लेके? हाँ। अरे भाई, आज के बाद तो जाया जिन। ठीक है। भले गया, चला गया, कम से कम हमको पता लग गया उल्टी दुनिया में का होत है, का नहीं। लेकिन यह है कि ना, अब जिन जाया, अब ठीक है। सबका रोक्या उधर जिन जाया, नहीं पगलाई गया तो हूँ जाएगी ना। हाँ। कैसे भा है? अरे यार, एक दिन अपने भाई को फांसी चढ़ा दिया। अपने भाई को फांसी चढ़ावे जात रहे हैं? हाँ। अरे चुप रहता है यार। वो ओकर भाई चुरा के ले रहन 2 किलो सोना। हाँ। कहीं जा, फांसी चढ़ा दे, हमारा नाम ऊंचा हो जाए। और ये सारे कोनो दुनिया है भाई, वो मुझ जाया दिन आज के बाद हम न जाब। हाँ, हम चलते भाई, हम डराई गए भाई, अब न जाब।